एक जनी बहुत पुरान सहेली हुए बचपन के, जाई वनसे मिली आई। कलिहाँ अचानक फोन आए गा वनके, त कहै लागी कि चली आउ तू सखी, बहुत दिन से तुहैं देखे नाय है, बहुत दिन से भेंट नाय भय बा तुमसे, बहुत जोर मोह लागी बाटे। इहे जान लिया बहुत पक्की सहेली हुए, दूनो जनी सथवे पढ़त लिखत रहन है, दूनो जनी के एकदम जान लिया दांते काटी रोटी चलत रही ही। दूनो जनी जान लिया सथवे पढ़त रहन, सथवे बियाह होइगा, वो अपने ससुरे चली गई, हम अपने ससुरे चली आयन। ओकरे बाद कहियो बातै चीती नाय भय, लेकिन नंबरवा हमार पुराने उहे वाला चलत बा ना, वही से हमरी जान में सेव कइले रही नंबरवा, हमार नंबरवा याद रहा, तबे फोनवा करे रही, त कहते त जाइत मिली आईती। हाँ त जा, चली जा, मिली आवा, ई तो अच्छी बात ही हुए, पुरान सहेली हुए बचपन के, मोहानी है, जा देखी आवा, मिली आवा। देखा झिनकू बप्पा, हम चाहे जहाँ जाए कही थी, तू एक्कौ दाईं नहकरते नाय, तुरंते हमका भेज दिया था। और यहाँ देखी थी दूसरे का और सबका मनसेधू हुआ है, एकदम बांधे रहा थे, कहूँ जाई नाय देते, तुरंते मिनहा करिहे, कहिहे नाही जाए का नाय ना। लेकिन तू कभौ हमका आवे जाए ताए कौनो रोक टोक नाय करते। इहे तोहरे अंदर बहुत अच्छी बात बा। देखा मालकिन, हमका विश्वास बा तोहरे ऊपर ना, कि जहाँ जाबू तहाँ सुरक्षित रहबू, सही रहबू। विश्वास करी थी तबे ना जहाँ कहा तू तहाँ पठाई दी थी। जेकरे ना विश्वास रहा तू है ना जाए दिया तय। हाँ झिनकू बप्पा, सही कहा था। अब देखा मालकिन, अब तुहे बांध के रखी हम चारी वरी ताए हरदम रोकी टोकी, तब तो ना अच्छा बाटे। वैसे मालकिन, जेका जवन करे के रहा तू कई डरावत है, चाहे केतनो मनई बांधे रहे। हाँ झिनकू बप्पा, बहुत समझदार हया तू। भले हमरे घरे वाले घर दुआर छोट देख के करिन बियाह, लेकिन तोहार दिल बहुत बड़ा बाय। झिनकू बप्पा, भले तू गरीब हया, भले घर दुआर तोहार छोटे बाटे, लेकिन तबो हम इतना प्रेम हमका करत है, इतना हमें मानत जानत है, हम यही में बिताई लेबै। अहे, जानत है झिनकू बप्पा, सुनत है हमरे सखी के बियाह बहुत बड़े घरे भवा बा। वही के मारा हमहू सोचत है कि हमरे सहेली के बियाह बहुत बढ़िया घरे भवा, बहुत बड़वारे घरे, त जाई देखी वही कैसे रहथिन। देखा, हमार माई दादा भले हमार गरीबे घरे बियाह करे हैं, लेकिन मनसेधू हम बढ़िया पाए गए हैं। देखा केतना तू हमका मोहात है, केतना मानत है, और केतना हम खुश है तोहरे साथे। तो उहे सोचत है ना कि सुने है हमरे सहेलिया के बियाहवा बहुत बड़ मनई घरे भा बाटे, तो जाई देखी हमार सहेलिया केतनी खुशी बाटे। कि ना झिनकू बप्पा, जब हम गरीबे घरे है तो इतना खुश है हम, तो हमार सहेलिया तो भाई अमीरे घरे बा, उ तो और ज्यादा खुश होए। एक बात ना जानू मलकिन, कौनो जरूरी ना है ना कि जे बहुत ज्यादा अमीर बाटे उहे ज्यादा खुश बाटे। खुश रहे के ताई इज्जत मिले के चाही, सम्मान मिले के चाही और प्रेम से रखे वाला चाही। मेन बात हुआ था मलकिन विश्वास वाली, चाहे अमीर हुए चाहे गरीब हुए, जहाँ विश्वास बाटे वहीं रिश्ता प्रेम रहत है। अच्छा तो ठीक बा मलकिन, जात यहाँ तो फिर जा, नहीं ठंडी के दिन हुए, अब जाड़ा हुए लागे। सुना मलकिन, ज्यादा लेट हो जाए तो आयु ना, ठंडी के दिन हुए, अपन वहीं रुक जायु, बिहान अपन आयु आराम से, हम हियाँ बनाए खाई लेबै। अरे हमार झिनकू बप्पा, तू केतना अच्छा हया। अब्बे दूसर के हुआ था तो कहत कि रुकियो ना, लेट लपेट चली आयो, नहीं रुक जावही। आन के हुआ तो शंका मारा जा झिनकू बप्पा, कहत कि रुक जाए तो पता ना कि ओकरे लेके सोई ना जाए, यही मनई मारा जात है। आ एक ठे तू है झिनकू बप्पा, केतना भरोसा करत है हमरे ऊपर। अरे नाही झिनकू माई, जैसे अब पुरान सखी सहेलन हुए, जाबू तो कुछ देर बोलबू बतलाबू, अपन लेट लपेट हो सकत है, तो अपन आराम से आयु, यही मारत कहत है, हमें कौनो दिक्कत ही नाही ना। चला तो ठीक बा झिनकू बप्पा, अब हम जात हई। आ जब एतना भरोसा तू करत है हमरे ऊपर, तो तोहार भरोसा हम कभो तूरब ना, एतना तो कही सकी थी। अच्छा ठीक बा, फिर जा मलकिन, और पहुँचू तो फोन वोन कई दिहियो। ठीक बा, फिर जात है झिनकू बप्पा। हाँ जा मलकिन, और तनी स्वेटर उटर पहिन लिहू, साल वाल ओढ़ ही लिहू, ना भुलाई जा। नहीं नहीं, बैगिया में धरे है, जब जाड़ा लागे तो पहिन लिया। बतावा बहिनी, हमरे झिनकू बप्पा हमरे ऊपर केतना भरोसा करत है। हम अपने आप से ई वादा करत है कि इनके भरोसा हम कभो तूरब ना। चली बहिनी, आज अपने सहेली से जात है मिले, चली मिल ली अपने सहेली से। यह जान लिया बहिनी, हमरे दोनों जनी बहुत पक्की सहेली रहन, साथे साथे दोनों जनी पढ़ाई जाई बहिनी, साथे साथे समोसा खाई जाई, चाट खाई जाई, और साथे साथे रहत रहन बहिनी, यह जान लिया। चली देखी बहिनी, हमार सहेली खुश है कि नाय अपने ससुरारी में। वैसे बहिनी, बियाहवा जब हुए वाला रहा, त हमार सखी बतावत ही रही, कहत रहिन कि हमार हस्बैंड हमका मोबाइल वोबाइल गिफ्ट करे हैं। बहिनी, तब बड़ मनई रहे, उनके आदमी गिफ्ट उफ्ट देहे रहे मोबाइल। वैसे बहिनी, मनसेधू हमार भले हमका कुछ ना गिफ्ट दे रहे हैं, भले गरीबन घर में हमार बियाह होइ गवा बा बहिनी, लेकिन हम खुश तो बहुत हई। जब बहिनी हमार सास इतनी अच्छी है, हमार ससुर इतना अच्छा है, हमार आदमी इतना अच्छा है, हमें इतना प्रेम करत है, सब चीज के हमका आजादी देहे हैं, कौनो चीज के बहिनी न रोक न टोक, न सास कौनो चीज के रोक टोक लगावे, न ससुर लगावे, न हमार आदमी लगावे। बहिनी, इतना जब हमें कुल चीज का आजादी बाटे, इतना खुश है हम अपने जिंदगी में, तब और का चाही? का बहिनी, रुपये पैसा नाहीं सब कुछ होत है? इतना अच्छा परिवार पाए है बहिनी, इतना अच्छा आदमी पाए है, सब चीज का आजादी बा, और का चाही जिंदगी में? चली बहिनी, फटाफट पहुंची सड़किया पर ले, और सड़किया पर से पकड़ ली रिक्शा। अब्बे पहुंचब 10 मिनट में अपने सहेली घरे। गयो भुलाई की बा याद हो सखी बचपन के दिनवा। अरे गयो भुलाई की याद बा सखी बचपन के दिनवा। खेलत रह्यो बगिया मा खो खो कबड्डी, खेलत रह्यो बगिया मा खो खो कबड्डी। अमवा टिकोरा बिनो बाग हो सखी बचपन के दिनवा। अरे अमवा टिकोरा बिनो बाग हो सखी बचपन के दिनवा। भूली गयू की बा याद हो सखी बचपन के दिनवा। का दुलहिन, बड़ी फुर्सत में बैठी हयू, काम धंधा कुल होई गवा? आ कवन काम धंधा करी यही ठंडी में? अब्बे करबे करी है, एक जनी हई नाई। सही कहती है दुलहिन, तू कुछ करा ना करा, खाई लिया करा, आराम से बैठी रहा करा। गर्ज कहे करबे करी है दलिद्रिनियों का बिटिया। अरे हे अम्मा, तनी बहरिया ताका, आए हैं छुलाछन। अम्मा, हे अम्मा। का आय? कौन फरमाइश लेके आए है? हे अम्मा, आज हमरे बचपन के सहेली आवत है एक जनी, कुछ अच्छा खाना बनैली। कवन सहेली आवत यहाँ आए है हियाँ पूछे? अब तोहार हिम्मत कैसे कह दीस? कहती है कुछ अच्छा खाना बनाइली। ऐ सहेली सहेला आवत है त का भावा? जौन रोज बनावती रही उहे बनावा। कौन जरूरी बाटे नीक नीक खाना बनावे के? हे अम्मा, हम कहन पहली बार हमार सहेली आवत हईन, तो कुछ अच्छा बनाई देती। अरे हमारी माई हो माई रे, मोरे बापा, जाना त सहेली नाय, समधी दामाद भए हई। चल उनकी ताई खीर बनाई दिया, पूड़ी छान दिया, पकौड़ी बनाई दिया। कल्याण जाए के आ जौन रोजे बनात है उहे बनाई लिया। बड़ी सहेली वाली भई है। ओए अम्मा, जैसे तो लागत है रोज इनके सहेली पनीर खात हिन। आ जवन सब खाए तवन वनहु खइहैं कि उनकी ताई चलबू बरहा व्यंजन बनावे। अब का रे मेरी ठाही, कैसा पूछ के ते बलाए है हमरे घरे अपने सहेली का? यक्कौ दाई त सास नाई लिहो कलिहा से, अबहीं कहती हो सहेली आवती हैं। कैसे तोहरे लगे फोन आई गवा? के बताई दी तोहर सहेली आवत हैं? हमरे लगे नाई फोन आवा, हमसे नाई बताई यक्कौ दाई। त आजे त हमरे लगा फोनवा किहनी अम्मा, त कैसे हम बताई तुहैं? अरे माई हो माई, देखत है अम्मा, अब जबान लड़ाई है तुहसे। आ जबान लड़ाउबे करी है, कौन सहूर संस्कार सीखी है, ये इनका माई दादा सिखाए पठाए है, लड़ाई है ये जबान। और है पूछे का बनैली, आ धरा त बाय आलू गोभी, वह जाए के बनाई नहीं है। वह फूल गोभी के सब्जी और रोटी बनाई लिया, खाए खोए खाई है ना, निमोना उमोना बनाई दिया, और का बनाउबू? अरे अम्मा, तुहू गजब है, का करे निमोना बनाई है? कल है इनका माई दादा, भाई भौजाई देखाई नाई पड़ते, सहेली सहेलक बलाए हैं, का जानी का। ये अम्मा, हे, हे, वाह, आई गई मन का सहेली। वाह, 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 बैग वैग टांगे आवती हैं। यही हुए का इनका सहेली? अरे मोरी मैया हो मैया, ये तो जैसे खुंथा हाथी एकदम मोटाई के भैंस वैसे भई हैं, ये खड़ैया खाबो करी हैं। अरे अम्मा प्रणाम, खुश रहा। अरे का भवा अम्मा, कुछ गंधाई लाग का? हाँ, अबहीं का गंधाई लाग का जानी का। बुरा जिन मानी दुलहिन, हम नहाए धोए के अकेला में बैठी थी, और हमरे बगले के आए के बैठी जात है ना, तो हम नेकुरा बंद कर ली थी, हमार नेकुरा बंद करे का आदत पड़ी गई बाटे। कि हमरे बगल बैठी जात तो हमका गंधाई लागत है, तब हम नेकुरवा मुंदे हई। अच्छा, अच्छा, ठीक बा अम्मा। ई बतावा, हमार सहेली कहाँ हईन? वनही से मिले के ताई आए हैं अम्मा, कहाँ बाटिन? अब देखत हउ जाड़ा के दिन हुए, अउते आवत एतना टेम होइ गए। वैसे हमरे झिनकू बप्पा कहे हैं कि अगर लेट लपेट होइ जाए त रुकि जायु, अपन बिहाने आयु। अरे बाप रे बाप, रहबो करबू का एक आध दिन? जानतिन हउ अम्मा, नींद भर के दिन हुआ था, ऊपर से इतनी ठंडी हुआ थी बे। अब इतनी दूर से आए है, अब कुछ देर बोलब बतलाब सहेली से अपने, मान लिया देर होइ जाए त फिर ना जाबे, और ना देर होए त अपन चली जाबे। अरे अबहीं बहुत टेम बाटे, अबहीं संझा थोड़ा होइ जाए इतना जल्दी। अरे अबहीं बड़ा दिन बाय, मिले में का 2-4 घंटा लागत है? बहुत बतलाबू, आधा घंटा बतलाबू, ओकरे बाद तो अबहीं 3-4 बजत ही बाटे। बहुत टाइम है, इतना टाइम में मनई मिलके चला जात है, रुकत उकत नाय। हाँ अम्मा, उ तो बतिया ठीक है कहती है, लेकिन हे अम्मा, आधा घंटा में कहाँ हमरे सबके बतिये खतम होए? इतना दिन के बाद मिली है, खूब दिल खोल के बतलाब, एक दूसरे के हाल चाल पूछब, तबे बात खतम होए। और वैसे अम्मा, जीजू तो है ना, गा है बम्बई, दोनों जनी इकट्ठे वल्लब, रात भर खूब बतलाब, तब आराम से सबेरे जाब, कवन दिक्कत ही बा? हमरे झिनकू बप्पा कुछ नाय बोलते, रुके उके ताय, चाहे जहाँ हम रुकी जाई। मटका नाही त, आई हैं हुआँ से मिले सहेली से, रात भर बतलइहैं, जवन सीखे न होइहैं, उहो सिखाई दइहैं, आए हैं, सिखवाई आए हैं। अच्छा ठीक बा, बुलाए दिया था तोहरे सहेली का, मिल लिया। दुलहिन, ए छोटकी दुलहिन। अरे वाह, घर दुआर तो हमरे सहेली क बड़ा सुंदर बना बा, बड़ी सुंदर व्यवस्था बा, केतना अच्छी सजावट बाटे, मड़ैया वड़ैया केतनी नीक नीक छाई बाटे, एकदम जैसे लागत बा बारात वारात अवइया बा, एकदम सजा बजा बा घर। एतना अमीरे घरे हमरे सहेली के शादी भई बा, हम तो जानता ही नाहीं रहन। अरे ए दुलहिन, ला पानी वानी दे दिया, तोहर सखी आए हैं। अरे सखी, आइ गयू? और कहा सखी, कैसन हयू? हम तो बढ़िया हई सखी, आपन सुनावा। हमहू बढ़िया हई सखी, यही तुहिन का मुहार रहन। राम धे बहिन तुहे देखेन तब जाए के हमार करिया जे जुड़ान। आहि दैया, केतना दिन के बाद दोनों जनी मिली हई। अरे सखी, पानी वानी धरा, तुहका देखते भर में हमार भूख पियास सब हेराई गए। अब पहिले गले मिला जाए खूब अच्छे से, अब बैठ के बतलावा जाए खूब दिल भर के, तुमसे आज हम बतलाब। अरे सखी, अब तो आइन है, अब बतलावा जाए, जितना मन कहे उतना बतलाई लिहो। पहिले कुछ पानी वानी तो पी लिया। कहो हे अम्मा, मिठवा निकाल दिया, दे दिया अपने सहेली के पनिया पिए का, आ ना चबिया दे दिया, हम ही जाए निकाल ली। कैसन तू है चबिया दे दी? छुयो जिन कुछ, हम जात है निकाल के लाइ दिया बना। बड़ी सहेली वाली भाई है। अरे मोरी माई हो, ई बतावा सखी, तोहरे घरे मर मीठा ताला के अंदर रहत है का? अरे सखी, मिठाइये नाय, हमरे घरे नोनवो ताला के अंदर रहत है। अरे मोरी माई हो माई रे मोरे बापा, आजकल के जमाना में एतना शासन केकरे घरे रहत है सहेली? जानत है सखी, अनजवा नापी नापी मिलत है, तब बनाई थी। अरे मोरी माई हो माई, जा सखी, कैसे तू रहत हू यही घर में? अरे सखी, तुमसे का हम बताई, खाली कहेन कि ताई बड़ा घर बाटे, बाकी नरकव से बदतर जिंदगी बा हमार हियाँ, जानियो। कौनी मेर हम हियाँ रही थी सखी, अब्बे 2 दिन तू हियाँ रहा ना, तब तुहे पता चले। त कोहो सखी, ई बतावा, ये ऐसन ऐसन हाल बाटे तोहार, आ तब्बो तू कहियो हमरे लगे फोन नाई करियो, आ नंबरवा त हमार वही रहा का, नंबरवा थोड़ा बदल गवा रहा है। का बताई सखी, कैसे फोनवा करी, मोबाइलिये ना दिए ते इनके सब हमका, मोबाइलिये लुकवाए रहथिन। हमका कहिहैं बूढ़ा कि मोबाइल ना चलावा, मोबाइल चलाबू कि त कमावा कब करबू? आ हमरी जेठानी है, वह 24 घंटा मोबाइल लेहे बैठी रहथिन, दिन भर वह मोबाइलिये चलावथिन, जानी? सारा काम हम करी और बैठ के महारानी बैठी रहथिन। हाँ, ये तनी बड़ी अंधियर दादा तोहरे घर में। बतावा सखी, तू कौने जमाना में जियत हयू? आजकल केकरे लगे मोबाइल नाई ना, नान नान लड़का के लगे मोबाइल रहत है, आ तोहरे लगे मोबाइल ही नाई ना। आ तू कैसे जीजू से बतियात हियो? का करी सखी, जब केहू हमार हियाँ साथे दिए वाला नाई ना, जीजुओ दहिजरा पूत वैसे है, वो खुदे नाई सही है, वनहु जैसे उनका माई है ना, वैसे वनहु है, वनहु हमरे साथे वैसे व्यवहार करत है। लगबे नाई करत कि हम उनका मेहरारू होई, जौन उनके माई कहिहैं, वह वतना करिहैं। तो छोड़ दिया सखी, जब तोहार केयर नाई करत है, अच्छे से तोहार केहू कोनो मान सम्मान नाई दियत है, तो कोनो जरूरी बा तू यहीं बंधी रहा? कैसे छोड़ दी सखी? जानती नहीं हमरे मम्मी पापा के केतना मुसीबत से पैसा कौड़ी जुहाई के हमार शादी बियाह करे हैं। जाए दिया सखी, आप ऐसे बीतत बा, ऐसे बीत जाए धीरे धीरे। आ ऐसे कैसे बीत जाए सखी? अबहीं तोहरे ना एको लड़िका है, ना बच्चा है, अब परिवार के हालत देखत है तोहरे ई मेर बाटे, केहू ढंग से तुमसे बात नाहीं करत बा, अच्छा व्यवहार नाहीं करत बा, तो कैसे तू आपन जिंदगी बितौबू यही घरे? तो कहो सखी, काहे ना अपने मम्मी पापा से बतउतू कि हमें इतना इतना कष्ट बा? का बताई सखी, बताई थी अपने मम्मी पापा से, तो कहिहैं कि इतना अच्छा घर परिवार देख के तोहार बियाह करे हई, और वहीं रहा। कौनो चीजिया हम बताई थी सखी, तो हमार मम्मी पापा विश्वास ही नाहीं करते, कहिहैं तैं झूठ बोलत है। मतलब तू दब के रहत है ना? हम कहत हई सखी, जब तुमका कष्ट बाटे तो तू बोला ना, अपन मुंह खोला। जब तक ना बोलबू तब तक तुहे न्याय ना मिले। कहिया बोलबू सखी, हैं? पढ़े लिखे में इतना तेज रही हू, इतना अच्छा डांस करत रही हू, इतना बढ़िया बढ़िया सबसे आगे रहत रही हू हाई स्कूल में। अहिया अब तोहार दिमाग नाहीं काम करत बा। देखत रही हू, पढ़त रही हू स्कूल में, कितना अच्छा गाना गावत रही हू। गाना गावे लागत रही हू तो पूरा स्कूल, पूरा एरिया शांत होइ जात रहा एकदम। जब टाइम माइक पकड़त रही हू, एकदम हू हू हा हा सब कितना तोहार बखान करत रही ही। इतना अच्छा टैलेंट रहा तोहरे अंदर, इतना बढ़िया पढ़े लिखे में तेज रही हू, और हियाँ आए के एकदम बेकार भय है। इतना पढ़े लिखे रही हू सखी, इतना तोहरे अंदर टैलेंट रहा, तो तुहे आपन टैलेंट निखारे के चाहत रहा ना। का करबू सखी, जब घरे वाले कुछ करे दइहें तब्बे ना। हाँ ना, लिया बिस्कुटवा, दिया, पी लिए पनिया। अरे अम्मा, ये ऐसे हथवा में लइके आवत है, बताए होतू पलेटवा हम लै आए होइती। कैसन पलेटवा? थरियावा? अरे ऐसे न खाए पइहें का? आज तोहर सहेली आहे तो बड़ी तोहरे जबान बढ़ी गई बाटे, बड़ी तोहरे बोली निखरत ब्याय। जाए दिया सखी, पलेटवा में रहे तबो खाई लेबे, और हथवा में पकड़इहें तबो खाई लेबे। लावा हम ओइसन खाई ले। तुहू सखी छोटी छोटी बात दिल पे लै लिया थिउ। नाही, लागत बा पलेटवा खइहैं, बिस्कुटवा ना खइहैं। अब का फुसुर फुसुर सिखावत रही हू? हमरे पतोह के बिगाड़ के जायु जिन, बताई दियत हई, हाँ। अरे अम्मा, इतना दिन के बाद हमार सहेली आए हैं तो का बोलबो बतलाबो न करी? जानी अम्मा, तू शंका जिन करा, खाली हाले चाल लियत रहन, बस कुछ ना बतलाती रहन। हाँ, तो बस खाली हालिन चाल लियो, ओसे ज्यादा ना कुछ करियो, ना तो जनती नहीं है जौन बैठी है हम कौनी मेर हई। अरे मोरी माई हो माई, बोलायु बतलाए पे पाबंदी लगावती है बूढ़ा, कैसे तू सहत हू सखी? का करी सखी, बूढ़ा के जवन झेलत है झेलते है। एक जनी हमरे जेठानी है, वह तो और लागत हमार सास भई रहथिन, एनहू से ज्यादा शासन चलावथिन हमरे ऊपर। आवा सखी, सही में तोहार तो बद से बदतर जिंदगी बाटे, तोहरे घरे तो मिठाइयों में ताला मारा जात है। हाँ सखी, इनके सबके खाली घर ही देखे में बड़ा बाटे, बाकी केहू के इज्जत करे ना जनते इनके सब। ए सखी, एक बात बताई, तुहे पता बा ना कि जौने साइत हमार शादी तय भई रही स्कूल में, जब अपने सब वही 12 में पढ़त ही रहन है, याद बा कि नाय? हाँ हाँ, याद बा सखी। तुहे याद बा ना सखी, तुसे हम कहत रहन है कि ये बहुत गरीब है और ये ऐसन है वैसन है। यह जान लिया सखी, पूरा गांव देश हमार जतनी सहेली रहिन, सब हमसे कन्नी काटे लागी रहिन, केहू बोलता ही नाई रहिन बहिनी, जानत हयू। और सब कहे हो, एसे करियवा से बियाह करती है, काहे लायक बाई, न घर बा न दुआर बा, का जानी केथू बियाह करती है। हियाँ तक तो रिंकिया, पिंकिया, सलनिया, मंजुआ, कुल मिला हमसे बोलती ना रहिन, हमसे एकदम बोले चाल बंद कइ देहे रहिन बहिनी। कुल सहेलिये हमरे ऊपर हंसती रहिन सखी, कहा कि इनसे बियाह करती है, करेठऊ से, करेठऊ से। सब जनी हमसे बोला बंद कइ दे रहिन, एकदम केहू मतलबे नाई रखती रहिन। और जानत हऊ सखी, सब जनी एकदम से हमसे रिश्ता खतम कइ ले रहिन, सहेली के नाते तोड़ दे रहिन। कहा कि अरे, ये कई गरीबे घरे, मंगता घरे बियाह होत बा, ये अपने सबके लेवल के नाय है, अपने सबके स्टेटस के नाय रह गई। जानियो सखी, हमका सब जनी ब्लॉक कइ दे रहिन, ब्लॉक, के हमसे बातें नाय करती रहिन, जानियो। जाए दिया सखी, अपने सबके तो करमवा ही खराब बा। करमवा कहाँ खराब बा सखी? भले हमार गरीबे घरे बियाह भा बा, लेकिन हमार आदमी बहुत अच्छा है, बहुत बड़ा दिल बा उनके, बहुत हमका मानत जानत है। और जाने सखी, हमार सास ससुर इतना अच्छा है, हमें इतनी आजादी दिहे है, कौनो चीज का हमें तकलीफ नाई ना। हियाँ तक कि पैसा कौड़ी कमाए के लइके आवत जात, तब हमका दिया थिन धरे का, लिया दुलहिन तू धरा, और काव चाही? देखत है सखी, तोहरे घरे नोने मिठाई में ताला मारा बा, और हमरे घरे तिजोरी के चाबी हमरे लगे रहत है। काव करी सखी, हमार तो किस्मतिये खराब बा। गरीबे घरे भले है सखी, लेकिन हम अपने घरे पूजी जाई थी है, जान लिया। आवे लागन है तोहरे खिया, तोहरे जीजा से एक्के दाईं पूछन, कहन हम जात ही अपने सखी खिया, जबकि जानत है 5 साल से हमार तोहार कौनो कॉन्टैक्ट ही नाई रहा, कहियो फोने सोन नाई होत रहा है। बतावा, तवन हम कहन कि जात ही अपने सहेली के यहाँ। एक्कौ दाई नाय पूछिन कि कवन सहेली, कैसन सहेली, तुरंते कहिन जा चली जा मिली आवा। एक्कौ दाई पूछबो नाय किहिन सखी कि कवन सखी हुए, कैसन हुए, अब तक नाय रहिन, अब कहाँ से आई गई। अहाँ, तुरंत एक आखर पूछन, तुरंते कहि दिहिन जा चली जा। जानिउ, इतना विश्वास केउ करत है आजकल के जमाना में? सोचा सखी, हमें केतना आजादी बाटे, और तू पैसा वाले घर में बियाह कइले है, और तोहार जिंदगी तो नरक से एकदम बदतर बा। अपने मन से खाए पावत हू, न अपने मन से बोली पावती है, और न अपने मन के कुछ कइ पावती है। जब तोहरे इतना आजादी नाई ना कि तू केहू से फोन में बतलाए नाई सकती, तोहरे लगे मोबाइल नाई ना, तब और हम काव कही, कवन जिंदगी तू जियत है? काव करी सखी, दहेजे के ताई हरदम बूढ़ा बोला करत हिन। तो तोहार मम्मी पापा दहेज नाई देहे रहे का? जानत है सखी, 10 लाख मांगे रही बूढ़ा, 5 लाख देहे रही मम्मी, अब 5 लाख अबही नाई देहे हैं, वही ताई तो हमका सतावत हिन इनके सब। अच्छा हे सखी, हे, हो गड़िया के कहे हुए, तोहरी नहीं हुए का? नाही सखी, हमार ना हुए, हमरे जेठानी जी कहे हुए। अच्छा अच्छा, तब तो उनका इतना इज्जत ही हुआ था, तोहर कौनो बैलुआई नाई ना। तोहार तबे कौनो इज्जती नाई हुआ सखी, सब सही सुन के रहती है। अच्छा हे सखी हे, हो उ कमरवा के कया, तोहरे हुए का? नाही सखी, हमार कमरा उ ना हुए, हमरे जेठान के कमरा हुए। अच्छा, तो तू कहाँ रहत हू, तोहार कमरवा कहाँ बा? हे सखी, ई कमरवा जौन में हमार जेठान रहत हिन ना, ई हमरे रहा, लेकिन अब हम यहाँ नाई रही, तब हम यहीं रहे लागिन। हे, वो हमार रही थी सखी, वाह, वाह, जौन देखात। अरे मोरी मैया, वो हमा तो भैंस बांधी बाटे सखी, वो हमा कैसे रहत हो? अरे सखी, एक ओरिया भैंसिया बांधी बा, एक ओरिया हमार खटिया वहीं बिछाई बाटे, वहीं में रही थी हम। अरे बापा रे बापा रे मोरी मैया, का सखी, इतना बड़ा तोहरे घर दुआर बना बा, इतना बड़ा पक्का मकान बना बा, तीन तल्ला के, आ तुमका रहे ताई एको कमरा नाई ना, तू सरिया में रहती है यू। तो काव करी सखी, जब से हमार मनसेधू कमाए चला गा, तब से ये सब हमका यही सरिया में कई देहे हैं। बूढ़ा हमका घर में हलाई नाई देती, नहीं कहती नहीं सरिया में रहा। भगतू सखी, कैसे तू कवन जिंदगी जियत है दादा? यो हमा केतना मच्छर लागत है, तुमका तो रतिया भर में नोची डरावत होई है, कैसे तू सुअवत हियो? का करी सखी, कैसे कैसे सोई थी, थकी रही थी, दिन भर सोई जाई, पता ही नहीं चलत। अहि रे मोरी मैया, जा सखी, तू इतना कहे के सहती है, और सबसे बड़ी बात, तू जितना सहती है, उतने तुहे परेशान करती है तोहार बूढ़ा उढ़ा। कहो सखी, इतना इतना परेशानी बा तोका, तो अपने मम्मी पापा से काहे नाई कहते हो? काव कही मम्मी पापा से सखी, सोची थी इतना इतना रुपया पैसा खर्चा करके शादी ब्याह करे हैं, अब छूटा छुटैया होए तो कहाँ से इतना पैसा जुहइहैं कि हमार ब्याह करिहैं? अब उनके सबसे कुछ कहबो करी थी सखी, तो कहिहैं कि इतना अमीरे घरे में गए है, इतना अमीरे घरे में ब्याह कर दे है, तब तुहे कष्ट बाय। हमार बतिये नहीं मनते। हाँ, उ तो हइये बाटे सखी, कैसे कैसे कर्जा ऋण लइके तोहार शादी ब्याह करे हैं। बिटियन के त इहे मजबूरी रहत है, मरि जइहैं लेकिन नैहरे ना बतइहैं कुछ। जब ज्यादा अत्ती होए लागत तब वही लागे बतावत ही। देखा सखी, हम चाही तो तोहार साथ दे दी और कुल सही होइ जाए, लेकिन तोहरे अंदर, अपने आप के अंदर तुमका ताकत लावे के परे, मजबूती लावे के परे, कॉन्फिडेंस लावे के परे। ए सखी, ई सब कभौ न सही होए। इतना दिन से हमहू सोचत हई कि अब ये सब सही होइ जाए, अब सही होइ जाए, लेकिन कुछ सही नाई होत बा सखी। नाई सही होत बा सखी, तो तोहरे कमी से नाई सही होत बा। तोहरे अंदर अबहीं कमजोरी बाटे, तू अपने अंदर हिम्मत ना जुटाए पावत हो, तब नाई सही होत बा। जौने दिन तू अपने अंदर कॉन्फिडेंस लाए रही, अपने अंदर मजबूती ले आयु, वही दिन देखा ना सब बदल जाए तो हमार नाव बदल दियो। सोचा सखी, तू इतना पढ़ी लिखी के तब्बो इतना दब्बू बनी है, तू पढ़ी लिखी पागल भय हो, पढ़ी लिखी पागल। अपने अंदर के कॉन्फिडेंस का जगावा, अपने अंदर मजबूती लावा, हिम्मत बांधा सखी, हिम्मत, तब कुछ बदले, ऐसे ना बदल जाए। पढ़ाई लिखाई में इतना तेज रहू, तोहरे अंदर इतना टैलेंट बाटे, इतना सुंदर तू गाना गावत रहू, जौनी सहित माइक पे गा देत रहू, वैसे ही जहाँ जहाँ तक तोहार आवाज जात रही, हुआँ हुआँ तक मनई एकदम शांत होइ जात रहे है। तो तू अपने अंदर के हुनर का जगावा, अपने पैर पे खड़ी हुआ, कुछ काबिल बना। और जौने दिन सखी तू काबिल बन गयू ना, वही दिन तोहरे घर वाले ना तोहरे गोड़े के धूल चटिहैं, धूल। आपन प्रतिभा पहचाना सखी, अब आगे बढ़ा। और जौने दिन तू आपन मंजिल पाई गयू, सफल होइ गयू सखी, वही दिन इन्हीं तोहरे घर वाले जवन तुहे इतना बेइज्जत करत हैं, जवन कौनो कदर नाई करत हैं, सब तोहरे आगे पीछे घूमिहैं। उ तो ठीक है कहत हऊ सखी, लेकिन हमरे घर वाले मनबे न करिहैं। का कहिहैं हमरे घर वाले, कहिहैं बड़ी गवैया बनी हैं, चली ही गावे। देखा सखी, ई कुल सोचबू तो कभौ कुछ कइ न पउबू। तो रहै दिया, हमहू चली अपने घरे, झूठे हम पकपकात हई। अरे सखी, ऐसे कैसे चली जाबू? अब रात भर रुका, बिहान जायु। नहीं सखी, हम तुहे इतना तकलीफ में देख के ना हमें बिल्कुल अच्छा नाहीं लागत बा जानिउ, और हम रुकी ना पाउब, तोहरी दशा देखी ना पाउब। हम चाहत हई सखी तू बदला अपने आप का। बतावा हम केतना खुश रहेन, केतना हमार खुशी रही जात है अपने सहेली से मिले। हम नाहीं जानत रहेन हमार सहेली इतना कष्ट में जियती हैं। बतावा, हम तो कहेन हमार गरीबे घरे बियाह भा बा, तौने पे हम इतना खुश हई, और हमरे सहेली के तो बहुत अमीरे घरे बियाह भा बा, हमार सहेली तो बहुत खुश होइहैं। और इहाँ आइके देखत हई तोहार ई हाल बा, तोहार तो कीड़ा मकोड़ा से बदतर जिंदगी भई बा। उ सरिया देहे हैं तोहार बूढ़ा तुमका रहै का, वही जगह ही तो कुकुरो बिलार न बैठी हैं। इतना गंदगी में, इतना गंदगी में तू रहती है, न खाए का सुख बा तुहे, न पहिरे ओढ़े का, न रहै का, और ऊपर से हो कौनो चीज की आजादी नाहीं। अब तू हमसे निकरायु नाहीं चाहत है। अरे सखी, तू इंसान हुआ इंसान, जानवर थोड़ो भय है कि जौन इतना कुछ सहत है। अब तोहरे अंदर कौन कमी बाटे, हैं? कौन हाथ गोड़ तोहार नाहीं काम करत बा, दिमाग नाहीं काम करत बा? अरे भगवान इतना अच्छा खासा शरीर देहे हैं, काहे ना अपने आप का मजबूत बनौते? कहाँ गए उ लड़की कि जौन एक नाई नाव लिहे स्टेज तक पहुँच जाती रही? अपने आप का पहचाना सखी, पहचाना, अपनी ताकत का पहचाना। सही कहत है सखी, इतनी बदतर जिंदगी जियत जियत हमहू एकदम परेशान होइ गई। अब जैसे तू कहत हो वैसे हम करबे। हाँ सखी, अब सुना, अब जब तक तू सफल होइ ना जाबू अपने मिशन में, तब तक हम ई तोहार घर छोड़ के जाबो न करब। जौने दिन तुहे अपन सही जगह तोहार देवाई देबे, वही दिन हम तोहार घर छोड़ के जाब। ठीक बा सखी? त चला सखी, अब जौने में तू रहती है वही में हमहू रह लेबे। अब का करबे करी? मंथरा, ए मंथरा, कहाँ है महारानी? चुल्हिया में घुसर के बैठी है अबहीं। अरे निकरती है कि ना सुकुट्टा है? अरे मोरी माई हो जाना, निकारी उता, लागत रहा जैसे कौनो बिली उली में घुसर गई रही हो। हना लिया, लइके जा कपड़वा धोई डरावा कुल। कहो दीदी, ई तो कुल कपड़वा तोहार, तोहरे लड़िकवन के और तोहरे हस्बैंड जी के हुए। त ऐसे तू से कवन मतलब बा? तू का धोवे से मतलब बा? लइ जाके धोवा, साफ करा, फैलावा। कहो दीदी, ई बतावा, का तू आपन, अपने लड़िकन का कपड़ा तू अपने आप नाहीं धोए सकती हो? तोरे हाथे गोड़े में ताकत ही नाहीं ना, हाथे गोड़े में तोरे जंग लाग गए बाटे कि कोढ़ियाई गए है? अरे मोरी माई रे माई रे मोरे बापा, या ना कई बोली, देखा दादा, बोली बोला जानी गई है। अच्छा, त तोहार सखी आइ गई त तोहरे जबनिया जामि गई का? केस सखी के आई जबनिया जामि गई? का सखी हमार जबनिया लइके चली गई रही, आइ गई त जामि गई? रहि जा, अब्बा अम्मा से बताई थी, बहुत तोहार जबान चले लागी ना। अब अम्मा के बुलाइ के लइके अबू, का अम्मा के डेराए जाबे हम? जतना अधिकार तोहार बा यही घरा पर, वतना अधिकार हमारो बा, जानी कि नाई जेठानी जी? अरे हमारी माई हो माई रे मोरे बापा, ई दशा देखा। अब तब हमका अम्मा के जरूरे बतावे परे। रुकी रहा, जात है यही लागे बूढ़ा से बताउब, तब अब्बे तोहारी ई जवन तेहा बाय ना, अब्बे तोहार निकरे। हाँ जा जा बलाई लावा, कोनो डेरी नाई परी बा बूढ़ा के। आ ई जे कठरा भर के कपड़वा धई के जात हऊ ना, एका लइके चली जा, आ जाके धोवा। तोहार नौकरानी नाई भई तोहार, तोहरे मनसेधू कपड़ा धोउब। ये अपने परिवार के कपड़ा नाई धोए सकतीन, हम चली इनके परिवार के कपड़ा धोई। वाह सखी वाह, ई त तोहार पहिला कदम हुए। देखियो सखी, बोली हूँ त कैसन छनछनाए के भाग के गई। हाँ सखी, बोलती बंद होइ गए है उनके। तूसे कहत रहन न सखी कि तू आपन चुप्पी तूड़ा। चला, ऑल the best. यह देखा बूढ़ा के, आए के पड़ोसिन खिया बैठ के छांटती हैं। कहो हे अम्मा हे, का बा बड़की दुलहिन? ई कपड़वा लइके कहाँ जाती है? कहाँ जात है लइके? गई रहन छोटका से कहे कि कपड़वा धोए दिया, त जवन जवाब हमका दीही, कहत यहाँ कि हम ना धोब, तोरे हाथ गोड़ नाई ना, जा धोए लिया। चली हम धोई, जौन हमसे बतावे आए है, जा धोए लिया। लागत बा बूढ़ा की ऐसा ना समझ में आए। बतिया ई नाई ना अम्मा, बतिया ई बा ना कि हम कहन कपड़वा धोए का, त काव कहत बिया कि का हम तोहरे बूढ़ा का तोहर नौकरानी हुई? चल अब हम कपड़ा छांटब, जाए जाए अपन अपन धोए लिया, न तोहरे छांटब न बूढ़े छांटब। का कहियो, ये तनी मन के हिम्मत, यही से हमका कह दी, चल त यही लागे बताई थे बहन के नानी। अबहीं के बूढ़ा आई ताव मा, चला अम्मा, चला। जनती ना दुलहिनिया, जब से ओकर मोटकी सहेलिया आए बा ना, तब से एकरे बहुत बोली निकराई लाग। नाई अबले नाई बोलती रही। हाँ, सही कहत है अम्मा। अरे, हम कहन कि लइ जा कपड़वा धोए दिया, त कहत हइन कि हम काहे धोई? तू आपन कपड़ा अपने नाई धोए सकतू, तोरे हाथ गोड़ नाई ना। हाँ, त कहियो काहे नाई कि हमरिन केतना तू दान दहेज लइके आई रही हू, तोहरिन केतना लइके आई रही हू। लाए नाई कुल रही, चार चूल्हा का आगी लाए रही ही। चलत हई हम कहब ना, जतने दान दहेजवा तू बड़की लाई रही, उतने तू लाई रही हू, दलिद्दरिन का बिटिया। चला अम्मा, यही लागे कहा। हो धाना ठुमकई पिया समनवा, तनी कहनवा माना नाई, तनी कहनवा माना नाई, तनी कहनवा माना नाई। धाना ठुमकई पिया समनवा, तनी कहनवा माना नाई। वाह, वाह, बहुत सही, बहुत सुंदर। समझ लीजिए मैम कि आपका सिलेक्शन हो गया, और एक बार अगर आपका परफॉर्मेंस अच्छा हुआ तो समझ लीजिए कि आपका देश ही नहीं, विदेश में भी नाम हो जाएगा। ठीक है सर, हम कल ऑफिस जरूर आएंगे। अच्छा ठीक है मैम, आपका गला बहुत अच्छा है, आप बहुत आगे तक जा सकती हैं। हम कल आकर आप अपना बायोडाटा जमा कर दीजिए। अरे हमरे मैया हो मैया रे मोरे बापा, कवन रहा रे दहिजरा पूत, कवने से बतलाती रहे? अरे अम्मा, केउ रहा, गउँवे का रहा हमरे। अच्छा, मने तोहरे गउँवा के जतना मनई रहे, सबसे ऐसे बोलत बतलाती रहबू का? त का भय अम्मा, बात कैली हन त, केउ हमें पटाए थोड़ौ लियत बाय। कवन भरोसा तोर, भागिन जा कौनो के लइके। ऐसे कैसे भाग जाब अम्मा, तू तो गजब बात। काहे ना, बेटवा हमार परदेस बाटे, तू यहीं दूसरे दूसरे से बतलाबू, कौनो के लइके फरार होइ गयू, कौनो भरोसा बा? मने राहे बाटी चाहे जे आवे चाहे जे नाय, सबसे तू बोले बतलाए लागा थियू। मने जब से तोहार सहेली आइ गए बा, तब से तू बौराइ गए हो। आ काहे ना कपड़वा धोई हो? अम्मा, जिज्जी के आदमी कपड़ा हुए, इनके लड़िकन का कपड़ा हुए, तो का मैं ना धोए सकती? इतना दिन से तो धोवत ही रही, कहियो ना मिनहा की हो, अब आज कहती हम नहीं धोए लिए। तो अम्मा, उनका पति हुए, उनके बच्चन का कपड़ा हुए, तो वो नहीं धोए दइहैं तो का होइ जाए? का करे वही धोवे कपड़ा? वो कपड़ा धोए वाली देखाती है तू का? तो का करे हम ही धोई? हम कपड़ा धोए वाली देखात है तू का? हम धोबइन भए है का सबके? वनहु ये घर का पतोह हुए, हमहू ये घर का पतोह हुए। जब वो कुछ नाय करती हैं, तो का अपना कपड़ा नाय धोए सकती? चली सारा कामो करी, कपड़ा इनके धोई, हमसे ना हुए। अरे मारी माई है माई, हाथ भर का जबान निकरत बा इनके नानी के। अरे तो ये दहेज लइके आए हैं, तू का लइके आए रहे हो, हैं? 10 लाख मांगे रहे, ओहमा से 5 लाख दिहिन तोहार बाप, आ 5 लाख अबहीं तक नाय नाव लेहे आए। अब जवन रहा तवन दिहिन, जेकरे वतना ना रहे तो का तुहे अपन घर दुआर दे दिए? कल्लम जाए के कपड़वा धोए के फैलाए देवा के, अब ज्यादा माई ना बन सबके। ए बूढ़ा, अब तक जवन धोएन तवन धोएन, अब हम केहू कपड़ा ना छांटब। तोहार भले धोए दी, बाकी हम इनके कुल घरन के जिम्मेदारी ना लेहे हई। चलो हम सबके कपड़ा धोब। धोबू कैसे ना? ना धोबू ना, तब अब्बे तुहका हम धोब। पकड़ के झोंटवा घिराउब अब्बे यही अंगनवा भरे में। अरे अम्मा, ढेर दिन से पाए नाई ना खाए भर का, का थपड़ा लगाऊ तू, तब अब्बे नाचत के लइके जाती छांटतीन कपड़ा। ले, अब तैं लाइन ले। ए बूढ़ा, खबरदार अगर हाथ लगायू तो पकड़ के हथवा ना अमियठिन दिया भाई, और उठाए उठाए अब्बे यही अंगनवा में पटकब। सारा बुढ़ापा तोहार सफल कई देबे का, जान लियो। रे मोरे माई हो माई रे मोरे बप्पा, इतनी भारी जबान कैसे करे आई गए, इतनी हिम्मत कहाँ से आई गए? अरे मोरी बहिनी, बूढ़ा तो भाग ली, जल्दी हमहू निकरी, नाहीं अब हमरे ऊपर कुल ब्यापे। वाह सखी वाह, तू तो आज कमाल कई दिहो। यैसे सखी तुहका अपनी ताई लड़े के परे, यैसे तुहे बोले के परे, नहीं ये सब तुहे ऐसे हमेशा कुचले रही है। देखा सखी, आज जवाब दिहू तो कैसे लागत बा तुहे? बहुत अच्छा लागत बा सखी, जैसे लागत बा कि एकदम बहुत मजबूत होइ गए है। हाँ तब यैसे अपने अंदर कॉन्फिडेंस लउबू सखी तो खुद अपने आप सब सही होइ जाए। और सुना सखी, अब उ सरिया वरिया में रहब छोड़ा, जाए के आपन कमरा लिया, इज्जत से अपने कमरा में रहा। का तोहार हक नाई न वतना, जौन वो सब इतना अच्छे से रहत ही न, तू का वही सरिया में कई देहे हैं? चिंता ना करा सखी, आज के आज ना हम आपन कमरा हासिल कई के रहन तो हमरो नाव फलानी ना। और का सखी, जाए के अपने जेठानी से हक के साथ चाबी मांगा, ताला खोला, जाए के अपने कमरा में रहा। केतना दिन के बाद आज हम अपने कमरा में हले के पाए है, वो अपनी सहेली की बदौलत। हमार मम्मी पापा हमें सोफा देहे रहे, लेकिन हमार जेठनिया यहाँ पर राज करती रही अब तक। अब ना उनके राज चले दिया। ओ हे छोटका हे, के कहिस तुमका कमरवा खोले का? हाँ? अब कैसे हियाँ तू आए के बैठी है? जा तू ना वही सरिया में रहा। जौने गोड़े आए है, वही गोड़े निकल लिहू कल्ले में गेट के बाहर। कमरा हमार हुआ तो रहब कहाँ हम? कमरा तोहार हुआ तो रहब तो हम हई ना। अम्मा तो कहे हई ना हमका रहे का, तू कैसे हियाँ रहब? अगर 2 मिनट में हमरे कमरा से बाहर ना गयो तो पकड़ के टंगरी अब्बा ना तोहार घेरा के बहरे करन तो हमारा नाव फलानी ना है। ये जतने तोहार हका बा वतने हमारो बाटे। और ज्यादा दादागिरी देखावे कोशिश जिन किहो, कह दिया था। वो देखा, हमरे कमरा, हमरे बिस्तर, हमरे बेड, हमरे सोफा, और मलिकई झारे आए हैं ये। जाके अपन कमरा लिया, तोहार माई दादा खुदे धनैता है, ढेर के धन देहे हैं। अपने बेडे पल्ला का करे हमरे पल्ला बो। अरे अरे बापा रे बापा, जब से उ मोटकी भतार काटी आए बा, तब से त एकदम ज्वालामुखी होइ गए बाटे। चलत हई बूढ़ा से कहबै। कहो हे बूढ़ा हे, कैसन दुअरवा आइके बैठी हयू? त का करी, दुअरवा छोड़ के चली जाई का कहूँ? उ नाय हम कहत हई अम्मा, देखती हयू, जब से उ मोटकी आए बाटे तब से वका छोटकी के एकदम सिखाई पढ़ाई दियती बाटे। अहिए अम्मा, आज त उ गजब होई गवा। का जानी कैसे चबिया पाए के जा कमरवा खोल के कमरवा में बैठी बा, कहत बा अब हम रहबै हियाँ। चली जा, नाय टंगरिया पकड़ के घेराउब अब्बै। त हम का करी, कहाँ रहियो? के चबिया दिहिस, कैसे कमरवा खोल के हली गयू? हम नाय जानी त अम्मा कहाँ चाभी पाई गए, कैसे हली गए। ए अम्मा उठा, आ चला ओका भगावा कमरवा में से, कह दिया जाए वहीं सरिया में रहे। हाँ नहीं तो। हम ना जाब कुछ कहे, जाए के अपन देवरान जेठान दोनों जनी निपटा, हैं? तोहरे दोनों के चक्कर में हम अपने जीव का गति ना कराओ। अरे वही दिना गए रहन बोले, कपड़वा छांटे ताई कहत रही तब। कई सब पकड़ के यहीं घेराउब झोंटा। तब से हमार हिम्मत ही नहीं परत तोसे बोले के। पता लागे चली तोहरे चक्कर में बोली, और पीट पाट के धई दिए, हमारा बुढ़ापा झंड हो जाए। त कहो बूढ़ा, एतना दान दहेज लइके आए है, तू बोल नहीं सकतू हमरे वारी से? दान दहेज लाए हो त का करी, दान दहेज लइके आए हो? चली दहेज एक ताई का परेशान करी। देखत यहाँ खुदे उ एकदम अंगार भई बाटे। कहूँ ले गई थाना वाना में रिपोर्ट कर दी, दहेज प्रथा केस लगाई दी, तब त होई बीते। पूरी जिंदगी हमार जेल में बीती जाए चक्की पीसत। दहेज लाए हुए चाहे ना लाए हुए दुलहिन, जेतने हका तोहार बाटे, उतने हका वहुक बाटे घरा में। आ जाए के चुपाई मार के आपन काम करा, जेतना करे करे, नहीं तो ओका कुछ बोला वाला ना, ना फिर कुछ कई करे तो हम जिम्मेदार ना है। मिलजुल के काम करा, आधा काम वो कइ लिए, आधा काम तू कइ लिए, यही भलाई बाटे, नहीं हमसे कुछ शिकायत करे आयु ना। अरे सखी, ई तो कमाल होई गवा। जवन सास हमका देखे जरत रही, वो हमारी वारी से बोलत है। ई हमार कमाल नहीं हुए सखी, ई तोहरे अंदर के कॉन्फिडेंस की वजह से भवा। तू आपन इज्जत जब खुद करे लागियो, अपने आप का पहचानियो, आपन हिम्मत दिखायो, तब तोहार बूढ़ा आज कदर करत है। तब बहिनी दीदी लोग, सबसे बड़ी ताकत अपने अंदर बा, अपने आप का पहचाना, अपने ताकत का पहचाना, तब जहाँ रहबू तहाँ सुरक्षित रह जाबू। बाकी वीडियो कैस लाग, वीडियो का लाइक शेयर कमेंट जरूर करत जायो और कमेंट में लिख के जरूर बतावत जायो।